अरे बाप रे बाप, अतनी देर हम सोए रहेन कि भोर होइगा, घाम खुलिगा, हम जानिन नहीं पाएन। जो अब बुढ़िया आइ जाई, देखी कि अबहे हम सोए हन, उठी नाहीं हन, तो खोपड़ी बड़ बड़ लगाए रही। देखेउ, अब का करी, बाप रे बाप, अबहिने बुढ़िया देखे जैसे बिजुली तड़पत है तड़ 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 तड़, वैसे तड़पी हमरे ऊपर। अब का करी, कैसे बुढ़िया से बची? हमहू पागल हन एकदम। देखो, बिना मतलब के बुढ़िया ठुढ़िया कइहाँ डेराइत है। काहे खातिर डेराई बुढ़िया ठुढ़िया कइहाँ? जौन होइगा तौन होइगा, अब का करी? रोज तो सुबेरे उठते हैं, साल 12 मास रोज सुबेरे न उठित है। आ देर में उठे हैं तो का होइगा? वैसे बहुत काम कहेन, रोज रोज काम कर कर के देही हमार थक गई है बिल्कुल। अब शरीर हमार बिल्कुल आराम मांगत है यार। वैसे तो आराम लिखा नहीं है हमरी किस्मत में, यहाँ आराम हमका मिली ना। अब ऐसा करी, अब बीमारी नाटक बनाई तब हमका आराम मिली, नहीं मिली ना। अब वैसे भी देवरानी जेठानी दुई जनी हइये हैं, तो आपे काम कर लिया है। अब 8-10 दिन आराम कर लिया बे कस के, तब बाद काम करे लगा लगाई बा। यह से नहीं हमारे आजी कहिस रहा, कहि रहा, "बिटिया, जब तुम थक जावा करो, तो जब तुम्हारा कुछ पिराए लगा करे, तो 2-4-10 दिन का टाइम ले लीन करो, खूब खर्राटे मारे के सोवा करो, आराम कर लीन करो।" आज हम अपनी आजी न कहा मानब, जौन हमार आजी कहिस है, काम हो चाहे बरी जाए, आग लाग जाए सब, अब कुछ ना करब तो ना करब। सोचित है आज बीमारिन के नाटक धर के आराम लेके, रोज रोज कामो ही काम, कामो ही काम सवार रहत है, भवानी पर जाए। पतोहिया, ओ बड़की पतोहिया। लेओ, अगर भूतों के नाव सपने में ले लियो तो साचे भूत हाजिर होइ जाते हैं। चली जल्दी जल्दी पहुड़ही, नहीं अब बुढ़ेवा आइ जाए, अब खोपड़ी तांडव करे शुरू कर देई। ई द्या मोटकनो हियाँ परी सोए रही हैं, देखो कितना खर्राटा लेती हैं। मोटका, ओ मोटका, का रात भर होली खेलती हो का, जो अबही तक के दोपहर होइ गए सोती हो? उठियो कि ना उठियो? अरे सासू अम्मा, कोई लागत हमका बहुत मारा है आज। सपने में कस के कूट दीन है, हमार सब देही बहुत पिरात है। 4 बजे के उठी हन, तब से नींद नहीं परी है। का करी सासू अम्मा, बड़ी दर्द होत है शरीर में। 104 डिग्री बुखार चढ़ा, 104 डिग्री। उठे का मन तनकौ नहीं करत है, रत्ती बकी रत्ती भर उठी चले कोई काम करी। बीमार हो पतोहिया, अबही तो कल संझक निक निक खाना खाए हो, दाल चावल रोटी सब्जी थरिया भर के, अब रातिन भर में बीमार होई गई, कहतू बीमार रहन, बुखार चढ़ा है 400 डिग्री, ऐसे कैसे होई गा है? अरे सासू अम्मा, कोई बीमार आजार होत है तो कोई से नहीं पूछ ताज का नहीं आवत जाते है। बीमारी आजारी आवत जब जी का मन करत तब टीके लगे चली जाते। अतने दिन से सासू अम्मा नीके आन तो सब काम धाम करित रहा, तो एको दिन नहीं कहती रहो कि बहुरिया कबहू थकी हो कि नहीं थकी हो। आज बीमार होई गए हैं तो हमका सुनौती हो। अरे दादा रे, अरे बाप रे, बड़ी दर्द होत है। बुखार तो नहीं जान परत है पतोहिया, हमका नहीं जान परत, ग्वाड़ हाथ गरम है कहूँ कुछ। यू कौन वाला बुखार हुआ है पतोहिया? हम नहीं जानित है कौन बुखार हुआ है। अरे सासू अम्मा, ये कुछ ऐसा बुखार है, पता नहीं कौन बुखार हुआ है, का जान परत है, अंदर से है बुखार, कुछ बाहर नहीं जान परत है। अरे सासू अम्मा, का बताई, का लागत है कि 400 डिग्री से कम बुखार ना होई, या तो तनका उठे मन करता ही नहीं है, का करी? आज हमका लागत है कुछ हम काम बूत कइन न पइबे, न खाइन पइबे। अरे बाप रे बाप, अतना हमरी पतोहिया के तबीयत खराब है और हम कहित है कि तौनु दुलहिन झूठ बनावत है, नाटक बनावत है। इतना बगैर सोचे समझे कोई कहा होग ना चाहिए। अरे दादा रे, अरे तुम काम की चिंता ना करो, चुप्पे आराम करो। तबीयत नहीं ठीक है तुम्हारी तो तुम आराम करो। हमको लागत रहा हमरी तबीयत नहीं ठीक रहा तो हम उ दिन कही के बेटवा से नहीं दवाई मंगाए रहन, वह दवाई धरी है, खा लियो तुमहू या खुराक। ना खाओ तो आप यार मैं हियाँ चली जाओ, दिखाए आओ जाए तो चेक कराए के यहाँ दवाई ले आओ। जौन काम करे खुद बता देहो, छोटकी मंझली मिलके कइ डरिहें सब। अरे दादा रे दादा, अब का करी, बूढ़ा कहते हैं हमार दवाई खाए ले, अब दवाई हम कितना खाए ले, जब हम मांदे नहीं हैं तो दवाई दादन काहे खाए ले, ना मांदे होई तो मांदे होई जाई। अब का करी, कुछ ना कुछ तो दिमाग लगावे के पड़ी। छोटकी, ओ छोटकी, दवाई रखी है, ले आओ, दे दियो तनी मोटकी खा लिए। छोटकी, दवाई ले आओ, बड़की केरा बुखार बहुत चढ़ा है, 400 डिग्री बुखार चढ़ी गवा है, जल्दी ले आओ, जल्दी। अरे दादा रे दादा, बुढ़िया कहत दवाई खाए, खाली पेट दवाई कितना खाई? हम रात का खाए रहन बढ़िया दाल चावल खूब थरिया भर के, तो उ तो सब होइगा हजम। अब रहे का करी, कितना दवाई खाई खाली पेट? जो खा लेबे दवाई तो बिना बीमारी के बीमार हो जइबे, तब का करबे? पतोहिया, ओ पतोहिया उठो, अब तो दवाई ले होती है, खा लो दवाई, अब तुमका 1 घंटा के अंदर आराम हो जाई, एकदम आराम। अरे सासू अम्मा, का होगा बड़की जीजी कहियाँ? अबही रात तक तो निकी रहे, दाल भात थरिया भर खाइन ना है रात का, और सवेरे अचानक से का होइगा इनका? अरे पता नहीं, कहत ही हमार तबीयत नहीं ठीक, अंदर से बुखार चढ़ा है, बुखार। बड़की जीजी, का होइगा तुम्हरे? शरीर तो तुम्हार ठंड है बड़की जीजी, बिल्कुल तनको बुखार जान नहीं परत है कि बुखार है। ठीक है पतोहिया, तुम दवाई दियो, अंदर से बुखार हुए, बाहर से नहीं है। निसिप रखी है, जौन बेटवा लावा रहा है, भारत के नंबर 1 है दवाई, लाके दे दियो, बड़की खा लिया, तबीयत ठिका जाए। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। का होइगा छोटका, बोले तनको जू नहीं करत है। अरे दोनों का घंटा भर इसको पड़े चर्चा चर्चा लगाए हो, बताओ जौन काम होए। अच्छा जिज्जी ले उठो, दवाई खाओ। उठो पतोहिया, खा लियो चलो दवाई, ठिका जाओ तुम्हें जल्दी। रख दो ललका दवाई तुम अब्बे, हम खा लेबे, धर दे जाओ। जिज्जी रुको तनी देर, पानी ले आई तो फिर खाओ। ले जिज्जी, ले आन पानी, खाओ दवाई, या गोली निकाल लियो, खा लियो। हाँ बड़की जिज्जी, या गोली खइहो भाई, एक घंटा में टना टन, टना टन घूमिहो। अरे बाप रे बाप, अब हम का करी? ई तो दोनों मिलके हमरे पीछे न पड़ गई हैं, गोड़ हाथ धोए के हैं, "दीदी दवाई खा लियो, जिज्जी दवाई खा लियो।" अत्ती देर से कहित है, तब हो इनका सुनाई नहीं पड़त है, भतार काटिन कही है, ले पानी दवाई खुपड़ी करे खड़ी, कहित है धर दियो हम खा लेब, तब हो पीछे पड़ी। ले जिज्जी उठो, दवाई खाओ फट देनी, काहे देर लगाए हो दवाई खाए? अरे ललका, किचन में जाओ, देखो जाए, हमका का जान परत है कि कोई केर आवाज आई है खटपट खटपट केर, पता नहीं कोनो जानवर गवा अंदर का, जो सब दूध ऊध ना डारी से हो धरा रहा है, खौलत रहा है दूध। जाओ तुम दवाई धर दियो और तुम देखो जाए ना किचन में सब ना डारी दूध ऊध, हम खा लेबे, तुम काहे परेशान हो? अरे जिज्जी, दूध तो धरे रहन, खौलत ही रहा है धरा, पता नहीं बिल्ली ना न डारे। चलो जिज्जी, चलो देखा जाए। चलो छोटका, चलो जल्दी। अब इनका सबका तो भगा देहेन, बूढ़ा कैसे भगाई? इन्हन का कुछ दिमाग लगाई तो बूढ़ा भगाई नहीं, खोपड़ी खड़िन रही हैं। खा ले दुल्हन, खा ले दवाई। सासू अम्मा देखो जाए, हमका लागा दुआरे कुतवा भूकत ही हैं, नहीं तो टट्टी पेशाब कर दिया है तो वहाँ आका फत हो जाए उठावे कहीं है। वार भगवान, हम का करी, हम बीमार आजार हो जाए तबहू हमका आक ने आक टेंशन देहे रहत हो, ही आकेर, हूँ आकेर। अब इन्हें बाहर झार सुबेरे सब डारा गवा है, अब ई हगी मूत दिया है तो काम और बढ़ा दिया है। वैसे हमार बड़कैया पतोहिया बीमार आजार है, और कोई का बंगी को का करी। चली भगा दे जा जल्दी से नी, नहीं हगी मूत दिया है कहूँ दुआरे। हम जाते पतोहिया भगावा कुकुर कहिया, तैले तुम दवाई खा लियो तो आराम करो। ठीक है सासू अम्मा, तुम जाओ दवाई खा के हम आराम कर लेब। गई बूढ़ा टूढ़ा भगा देहन बूढ़ा कहिया, सब मिलके हमका दवाई खवावे के पीछे पड़ी रहे। बिना बीमारी के दवाई हम खाए ले और बीमार होई जाई। भगा देहन हिया से नी सबका, सब तीन तीन चली गई। अभी दवाई का करी, लाओ दवाई निकाल के यहाँ थोड़ी बैंग जाई कहूँ मामा की, और देखिहैं तो जान जइहैं कि दवाई खाइन है। चलिए अब दवाई तो देहन फेंक के, अब पानी पी ले उठा के, ने कहिहैं, इहे तो कहिहैं पानी नहीं कम भवा है। अब चली आराम करी चले। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। का छोटका बेर बेर खोपड़ी चरचर चरचर लगावे आ जाती हो, तनिक देर सुकून से आरामो नहीं करे देती हो। बड़की जिज्जी जाई थे खाना बनावे, कुछ तुम्हार मन करत हो नमकीन तीखा खाए के तो बता दियो, बना लेबे। अब छोटका मन तो कुछ नहीं करत है खाक, लेकिन अब का करी, तनु बहुत खइबे ना तो बहुत ना काम चली, दवाई खइबे तो कितना खाली पेट खा लेबे। अब अत्ता कहती हो तो बताए देती है, बना लियो जाए, थोड़ा पनीर बना लियो और थोड़ी सी नी आलू पराठा बना लियो और पूरी चार छह आठ ठौरी खाली बना लियो हमरे भरे के बस। जत्ता बताए हैं छोटका अत्ता बनाए, हमरे हिस्से ज्यादा ना बनाए, या काहे कि तबीयत ठीक नहीं तो ज्यादा खाए ना पाए। अरे बाप रे बाप, तबीयत तो नहीं ठीक है बड़की जिज्जी के रे, खाना में कहती हैं पनीर बना लियो, आलू पराठा बना लियो, पूरी बना लियो हमरी खातिर। कोई बीमार होते है तो भला अतना खाना खाते। अब जइहो छोटका कि ना जइहो, खोपड़ी पे यहाँ खड़िन रही हो। अरे जिज्जी जाइत है, मार काहे परेशान हो, जाइत तो है नहीं है। जितना कहे हम छोटका उतना बनायो, ज्यादा ना बनायो खाना, बाद कहियो कि बड़की जिज्जी बताई नहीं रहा, कहीं ना बना लियो तो सही घर बना धर दियो। हाँ ठीक है बड़की जिज्जी, जत्ता कहे उतना बनाई, ज्यादा ना बनाई। अरे दो चार दिन और बीमार रह जइबे ना तो हमार मौजे मौज होइहैं। बीमारी में कत्ता मजा रहत है। ऐसे हमसे ही रोज रोज पूछिहैं, पूछ पूछ खाना बनइहैं तो कत्ता मजा आई खाए में। हाँ, रोज रोज जब खाना बनइहैं तो तरह तरह के यार खाना बनवइबे इनसे और खइबे खूब बढ़िया। और दो चार दिन में हम तो खूब और मोटा जाइब ज्यादा। अब दो चार दिन का नहीं, कम से कम 10-15 दिन का बहाना करबे, तीमा हमका रोज नवा नवा तरीके खाना खाए मिले। कुछ दिन बाद। आहाहाहा, अतना सारा खाना बचा तो खूब है, हम तो कही सब खा डारे नहीं है। हम का बताई भैया बहिनी, हम तो बीमार रहबे नहीं करन, बीमारी के नाटक बनाए रहन, लइके गए रहे देवरानी खाना परसे, लेकिन सहीगर नहीं खाए पाएन। थोड़े छोला, पूड़ी, पनीर थोड़े खाए पाए रहन, एको आलू पराठा खाए रहन खाली। भूख तो बहुत रहा, लेकिन हम सोचन जो और मंगा खा लेबे तो कहिहैं तो बीमारो रहा, ओ खानो खूब सहीगरे खा लिहिन। यह सेनी हम थोड़े पेट खाना खाए रहन, अब सब कोई सोए गवा है तो देखे आए हैं कि रसोइया में कुछ होए तो निकारे के थोड़ा और खाए ली। और का है ना, जब रात का पेट नहीं भरती है तो जब सोऊ तो नींद नहीं आवती है अच्छी। ला भैया, पहले सब कैसे देख ले, कोई आवत तो नहीं है, देख जाए तो कहा कि तो सोती रहा तो कहे आए गई है फिर रात खाना खाए। इधर देखे ना तो भैया कोई नहीं देखात है, इधरो कोई नहीं देखात है। अब चली पहले खाना खाए ले तब काम दोसर करी। अब बहिनी लाओ पहले निकारी थरिया में हाली हाली खाए ले, खाए के बर्तन मांज धो के धर दे, नहीं तो आ जइहैं तो कहिहैं थरिया की आज उठ परी। नम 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 नम। अरे वाह, कितना अच्छा खाना है, हमार फेवरेट खाना है। नम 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 नम। ई तनका खाना जब हमका मिल जाते है तो हम खूब पेट भर के खा लेते हैं कस के। अब पेट भरि गा है कायदे से नहीं खूब, अब चली थरिया धोए के यहाँ धर दे चले, मजा आएगा खाए। लो जल्दी जल्दी थरिया धो धर दे। अरे बाप रे बाप, हियाँ तो कतना बर्तन, पूरा गांव भरे के बर्तन लागत धरा है, लेकिन हमका का करे, हमका अपन थरिया धोआवे का है, कि मैं कोई जान न पावे कि खाई नहीं है, अपन धो धर दे जाए बस। बड़की जिज्जी, यू का करती हो? अरे दादा रे, ये दोनों कहाँ से आए गई? अरे बड़की जिज्जी, यू का करती हो तुम? अरे का करी मंझिला, हम सोचित रहा कि लाओ धीरे धीरे बर्तन परे रहा तो मांज धोए डारी, आखिर तुमहू दिन भर काम करती हो, दोनों जनी तो थक नहीं जाती हो। लेकिन का करी मंझिला, अब मांजे के सोचित तो रहा लेकिन मांज नहीं पाई थे, इतना देही पिरात है जान पर बूतो ही नहीं लागत है बर्तन मांजे में। वाह जिज्जी, तुम्हार तबीयत नहीं ठीक है, तुम आई हो बर्तन धोवे हिया, दिमाग उमाग तो सही है तुम्हार? उठो बड़की जिज्जी उठो। हाँ बड़की जिज्जी उठो, चलो उठो। हाँ ठीक है मंझिला छोटका, जाइत है। अरे मंझिला, हमका तनी पकड़ा के खटिया तक पहुँचा देती, तनी पहुड़ा देती रत्ती हमका। मंझिला बहुत कमजोरी लागत है, का करी, चले के यहाँ जान पर गोड़ में जाने नहीं रहि गा है तो का करी। हाँ जिज्जी चलो तुमका पहुँचा देत है। ए सासू अम्मा। का होइगा छोटका, का होइगा? अरे सासू अम्मा, का कहित रहे कि बड़की जिज्जी के तबीयत ठिकात नहीं है, उनका बहुत कमजोरी लागत है, आज तो चलू नहीं पौती रहे, पकड़ के यहाँ गए हैं उनके बिछौना तक के पठवे। हम सोचित रहे कि ले जातू आप और मैं यहाँ दिखा लेतू तो जांच वांच करा के यहाँ तो उनकी दवाई कर दियो। न ऐसे कब तक चली, हम पंजे कब तक काम कीन करबे, बड़की जिज्जी पहुड़ी रही हैं। हाँ, आज कई दिन से मंझिला हमहू देखित है कि बड़की पहुड़ी है और उठत नहीं है, तबीयत की नहीं ठिकात है, 10-12 दिन होइ गई हैं तब से वो पहुड़ी है खटिए पर। वह हमहू सोचित है कि चली कोनो बड़ी बढ़िया अच्छे बड़े डॉक्टर का दिखा दे तो दवाई करी तो आराम होइ जाए जल्दी। अरे सासू अम्मा, काल ही नहीं, हम तो कहित है आज ही चलो दिखा दियो, चलो कोनो बड़े डॉक्टर के यहाँ तो जांच करा के दवाई ले आओ, नहीं आजकल बहुत जल्दी बीमारी बनती है, सब कैंसर वैंसर बहुत फैलती है। ये सब कहित है चलो जल्दी दिखा के दवाई ले आओ तो बड़की जिज्जी का आराम हो जाए, न कोई नई बीमारी बन के तैयार हो जाई। जहाँ 2000 लागत होई है तहाँ सासू अम्मा 4000 लगी है, इसे अच्छा है दिखा दियो, चलो कहूँ दवा कर दियो तो ठीक है। अब हम का बताइत रहा कि मंझिला गाड़ी वाड़ी कौनो मंगाई जाए, वहे से ले जावा जाए, काहे से नहीं कि चले के बूता नहीं रह गए है, ओला बुक कर दियो तो चला आवे तो वही साथे चला जावा जाए लेके। ठीक है सासू अम्मा, तो फिर हम चली ओला बुक कर दे चले, तो वही से ही लेके चला जाए, लेकिन पहले बड़की जिज्जी से बताए तो दे चले कि हम ओला बुक करे जा रहे हैं, दवाई लिए चली। हाँ चलो पतोहिया, चली थे हमहू, चलो चली सब जनी कहीं चले तो फिर चलो दवाई ले आवा जाए। चली अब तनी रील आग बना ले। गोरी गोरी मुखड़ी पे काला काला चश्मा, गोरी गोरी मुखड़ी पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरी गोरी मुखड़ी पे काला काला चश्मा। लाओ अब ये रील बना चुके हैं ना, अब इंस्टाग्राम पे छोड़ दे जल्दी जल्दी, ना कौनो आ जाई। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। आए गई भतार काटी होरी, इनके और रहाई से नहीं होत है। तनी रील बनाइत रहा तो वहू में आए कहीं डिस्टर्ब कर देहिन, डिस्टर्ब। चलो जिज्जी, हम सब कोई जाए थे अस्पताल में दिखावे तुमका। का कहते हो, हमका अस्पताल ले जइहो दिखावे? हाँ बड़की जिज्जी, तुम 10-12 दिन से परी हो और ना दिखावे ले जइबे और कोनो बीमारी हो जाई तो? बड़की जिज्जी, हमहू छोटका दोनों जनी मिलके सासू अम्मा से कहे हन कि चलो दिखा लीन जाए बड़े अस्पताल में कोनो, तो सासू अम्मा तैयार हो गई हैं, कहिन हाँ चलो दिखा लावा जाए। अरे तुमहू सब पगलाए गई हो का? हमका दिखावे जाए का जरूरत है? ज्यादा बड़े डॉक्टर के दिखावे का जरूरत है? हियाँ पे और मखिया से ले एक तन दवाई दिखा के यहाँ दोबारा तो ठीक हो जाते ना। बिना मतलब के तमाम रुपया खर्चा करी हो, उनका का फायदा है ज्यादा रुपया खर्चा करे से? नहीं ऐसा रुपया पैसा की दिक्कत रहती है। अरे पतोहिया, काहे ना दिखावा जाई बड़े डॉक्टर के यहाँ? बड़े डॉक्टर का जरूर दिखावा जाई। काहे से कि तबीयत खराब है इतनी ज्यादा तो दिखाना भी जरूरी है ना। पैसा कौड़ी तो आवे जावा करी, पैसा कौड़ी फिर आ जाई। सबसे बड़ा परिवार होत है, परिवार की सुरक्षा बहुत जरूरी होत है। अरे सासू अम्मा, तुम पने काहे परेशान होता? हम ठीक है, होइ जाते। अरे पतोहिया, बुखार आज कई दिन से, 10-12 दिन से है तोरे, ओ कहूँ चला जाई अंदर और हड्डिन बेपी जाई बुखार, तो ना उतरी तो का होई? ओ जो दिमाग पे चढ़ जाई तो पगलाइन जाई हो, सीधे पगलाए। तब तो पतोहिया बहुत महंगी दवाई करे के परी, बहुत दिन दवाई खाए के परी, तब का करी हो? अब का करी, कौन दिमाग लगई अस्पताल जाए से नी कि ना जाए के पड़े। कहे से नी कि अस्पताल जो जाओ तो हुआँ बहुत बड़ी बड़ी सुई लगावत हैं, नाकम पाइप डार देत हैं, कहीं ला बाथरूम में पाइप डार दे, बिस्तर से उठाए ना दे हैं। हमसे इसे बहुत डर लागत है। हमका कुछ ना कुछ करे के परी, हम न जइबे अस्पताल, हमका अस्पताल से बड़ा डर लागत है। अब का करी दादा, कुछ हमार दिमाग काम नहीं करत है, कैसे दिमाग लगई? अब आएगा आइडिया दिमाग में। मंझिलकी पतोहिया, कहे रहन ओला बुक करे, कहे रहो? हाँ सासू अम्मा, कहे रहन, वो सौते होई। अच्छा तो बड़की पतोहिया के ले चला पकड़ के यहाँ बाहर। चलो बड़की जीजी उठो, चलो जल्दी, गाड़ी आएगे। छोड़ हमका, छोड़। अरे दादा रे दादा, सासू अम्मा, यू का होइगा बड़की जीजी? नहीं छोड़ब, नहीं छोड़ब कोई का, सबसे एक एक का बदला लेब भाई। हाँ। अरे पतोहिया, ये सब का होत है तुम्हरे साथे? ए बुढ़िया, ये सब कुछ नहीं होत है, ये सब कुछ नहीं होत है। कौन दुलहिन, कौन पतोहिया? हम चुड़ैल हैं, असली वाली चुड़ैल, सबसे एक एक का बदला लेब भाई। अरे छोड़ दे, छोड़ दे हमरी पतोहिया का, यहाँ तुम्हरे लायक नहीं है हमार पतोहिया। तुमहू कहाँ पगलाए गए हो, हमरी पतोहिया के पीछे पड़ गए हो। का कहत बुढ़िया, मोटकी के ऊपर नहीं आवे रहा है? काहे, मोटकी करे में ऐसा का है जो मोटकी के ऊपर नहीं आवे रहा है? अरे मोटकी बहुत मलिच्छिन है, 8-8, 10-10 दिन नहाती नहीं है, का देख के ओके ऊपर तुम आए हो? तो तू बता बुढ़िया, तो का करी, ऐसी बात है तो तोरे ऊपर आ जाई? बताओ तो तोरे ऊपर आ जाई, न तोरी पतोहियन के ऊपर आ जाई, और ई दुई हैं जौनी। अरे तुम चुड़ैल बहनी, जहाँ आई हो हुआँ लौट जाओ, अब तुम कोई के ऊपर ना आओ, हमरी बड़की जीजी छोड़ दियो। पहले कुछ हमका खाक दियो अच्छा अच्छा, खूब बढ़िया, तब हम जइबे। काहे से कि 15 दिन होइ गई हैं, तब से हम कुछ नहीं पाए हैं। चली दादा, कोनो नौत भगत लगे जाई, तनी लेवांगे लाई, लाग दे दे बनवा तो खा ले। हमार पतोहिया बहुत बीमार होइ गए है, सब चुड़ैले बहुत पकड़ लीन है। तुम खाए मांगती रहो ना, हम तुम्हरे खातिर ले आए हैं, लो खाओ। हम तुम्हरे मुँह मा डारे देत है, लो खा लियो। बड़की जीजी, ओ बड़की जीजी। अरे बड़की छोटकी, तुम कब आ गए हमरे कमरे में, हम नहीं जान पाए। सासू अम्मा, तुम कब आ गए हो? पता नहीं का होइगा है सासू अम्मा, कुछ मूड बड़ा भारी भारी लागत है, तो कुछ हमका याद नहीं आवत है। अरे बड़की जीजी, तुम्हरे ऊपर बहुत बड़ी वाली चुड़ैल आइ गए रहा है। चुड़ैल? कौन चुड़ैल? मोटको, तुम्हरे महतारी के भूत हुआ तुम्हरे ऊपर सवार रहा है, जाने हो, बड़ी नौटंकी बाज बनती हो। ये तुम सासू अम्मा का बोलती हो, नौटंकी बाज? हम कौन नौटंकी बाज हन? मोटकनो, अतने दिन से खूब नौटंकी बनौती आओ। हम पंजे पढ़े लिखे नहीं हन तो चूतिया बनौती हो? पढ़े लिखे नहीं हन लेकिन अतना तो जनते हन। जौन लवांग तुमका हम खवाए हैं ना, वो बनवाई ना है, वो घर की लवांग आ दे हैं निकाल के यहाँ तुम खाए हो। लवांगे खाते खाते नीकी होइ गई हो, इतन की नौटंकी बनाए हो झूठो। अरे ये सासू अम्मा, तुम का कहती हो? हमरी कुछ समझ में नहीं आवत है। तुम्हरी समझ में नहीं आवत है मोटका? हमरी समझ में सब कुछ आवत है। 10-12 दिन से नौटंकी बनाए बैठी आए हो। कामे खातिन तुम नौटंकी कहे बैठी आओ 10-12 दिन से? बड़की जिज्जी, यह उम्मीद तुमसे नहीं रहा कि इतना तुम करी हो। अगर तुमका आराम है करे रहा तो तुम हमसे बता देती कि हम जाते मइके अपने, 4-6 दिन आराम कर ले जाए, तो हम पंजे खुशी खुशी पठाई देतन। लेकिन जो बीमारी क्या नाटक बनाए तुम आराम करे, उन सबका बेवकूफ बनायो, यू सही नहीं लाग। अब दादा रे दादा का करी, अब तो सब बना बनावा काम बिगड़ गवा। अब का करी, अब बुढ़िया हम सोचित रहे बनाई लेवांगे हुई है, बताओ या घर की लेवांगे लाग खवा दे से हमका, अब का करी? जा बड़की जिज्जी, तुमका का कही, अब कुछ कहे वाला नहीं है, बड़ी चढ़ी हो का कही। जौन तुम करेव तौन बहुत गलत करेव, सही नहीं करेव, तुमसे या उम्मीद नहीं रहे। हमरे सबके तीनों जनिन के रे, सासू अम्मा के रे, हमरे मंझली जिज्जी के रे, सबके तनी टेंशन रहा कि बड़की जिज्जी बीमार है, बीमार है, अच्छे डॉक्टर का दिखाओ। बताओ तुम नौटंकी करे रहो। बड़की जिज्जी, हम सब अतनी तुम्हार चिंता करत करत सबकी सब सुखाए गएन, कोई खाना पीना नहीं गत से खावा। तुम बताओ, अतना बड़ा खेल खेले हमरे पंजन साथे। अरे छुटका, अतनी टेंशन ले कोनो जरूरत नहीं है। जतने ही गलती करेन है, जतने ही सबका परेशान करेन, वतने ही अब करिहें काम, उके चार गुना काम करिहें, तब इनका मजा आई। ई जतना एक महीना आराम करिन है, वतना अभी 2 महीना काम करिहैं हचक सबके हिस्से क्यार। अब तुम सब जनी अपने अपने मइके चली जायो, अब इनका मजा आई। जतना सबका बेवकूफ बनाइन है, अब्बे बेवकूफ बनावे क्यार मजा इनका मिली। का कहते सासू अम्मा, हम 2 महीना काम करबे? 2 महीना काम काहे करबे हम? कहे से कि एक महीना पहुड़े पहुड़े खाए नहीं हो बढ़िया, तो उके हिस्से काम अब तुम न करिहो तो को करी? अब सुन लियो मंझिला छोटका कान खोल के, अब इके कामे मा कोई हाथ न बटाए, यू बताए देते। और अगर कहूँ गलती से नहीं इके कामे मा हाथ बटायो दोनों जनी तो फिर हमसे बुरा कोई न होई। अब मोटका बैठो ना, अब चलो काम बूत करो चले। काहे से नहीं कि अपनी बहिन बोलाए हैं ना, अपनी बहिन के लड़का बच्चन का, पतोहियन का, सबका बोलाए हैं ना, सबका बनाओ खवाओ चले। अब कोई हाथ न बटाई तुम्हार। तीमा तुम जतना बैठे बैठे एक महीना खाए हो, खूब मोटानी हो, वतना सब कम होइ जाए तुम्हार। और सुन लियो छोटका मंझिला, चाहे जय जनन खाना या बनावे, और अगर हाथ बटा लियो तो सजा पावे के लिए फिर तैयारे रहो, बताए देत। बीमारी के नाटक बनाए रहे मोटका काम करे खातिर, काम न करे पड़े। चलो मंझिली छोटकी, चलो। ठीक है सासू अम्मा, आ रहे हैं। अब बाप रे बाप, एक महीना बैठ के पहुड़े पहुड़े खाए रहन नाटक बनाए के यहाँ, तो हमार वजनो बढ़ गया रहा थोड़ा और मोटाए गए रहन, बढ़िया फिट होइ गए रहन, गोरहरी होइ गए रहन। अब तो दादा या बुढ़िया हमका खाना बनवा, काम करवा सब, अब तो मार डरी हमका, सारी मेहनत तो हमरे पानी फेर दे बुढ़िया। और भैया बहिनी, हमार कॉमेडी कैसी लगी कमेंट करके जरूर बतायो, सही करेन कि गलत करेन। और बाकी हमारी वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।